में एक सुंदर नारी दिया। देकर मुझको बांध दिया, आराम तो है पर चैन नहीं। सब देकर मुझको बांध दिया, आराम तो है पर चैन नहीं। जीवन में जी कर देख लिया, आराम तो है पर चैन नहीं। कलुआ, ए कलुआ, ई दहिजरा क पूत यक्को मिनट घर मा नाई रुकत। यक्को घरी एकर दीदा नाई लागत घर मा, हरदम घूमत रहे, हरदम घूमत रहे। देखत हयो बहिनी, ये सैतिया जवन मेर घाम होत बा, जवन मेर गर्मी पड़त बा कि दुपहरिया भर लूक बहत है। नी हैजा काटा दिन भर वही बगिया मा, दिन भर वही गाँव मा। एक जनी इनके माई हई, केनहू नाई फिकर रहत कि डांट गास के घर मा बैठाए रही। इनका काव बतावा, मास्टरवन कहियन न जानी का करे 4 महीना छुट्टी दइ दिहा है। हाँ, 1 महीना 10 दिन के छुट्टी दइ दिहा है। आपन गदहरे कोड़िलात है यही घाम में। पढ़ाई चालू हुआ तो कम से कम स्कूलों में जाके छाहे छाहे बैठा तो रहते। तो ये आम काव फरी के बाटे, जू के काल भय बाटे। उहे आम एक टिकोरा खाए खाए दिन भर वही बगिया में बैठा रहिए। आज आए जाए करे ठऊ, आज इनका हड्डी पसली हमही तूरब। छोटकी, ए छोटकी, अरे हयू घरा मा कि उजा ही गयू? भवानी परे जाए बहिनी, का जनी केतके इनके सबके आँख भय बा, का जनी केतके इनके सबके उहाई भय बा। दिनों भर सोइहैं, रतियो भर सोइहैं, तब्बो उहाई नाई पूर हुअत। देखत है, कब से बलावत है, लेकिन अबही इनके कान में सिरहिरी नाई परी बा। अरे कहाँ गयू? कनवा में खूंटी डाल दिहा हयू का? का हुआ अम्मा? अरे केउ गटइया दबाए दिहा बाटे, करियरे नाई बोल पावत हूँ। का हुआ अम्मा? घर मा से बहिरे ना निकरियो, नाई कहूँ लूक लागी जाए। वहीं से काम अम्मा, काम अम्मा करत ही। ई बुढ़ंची ना अपना सोई, ना हमरे लोग का सोवे दी। सारी दुपहरिया टर टर लगाए रहत ही। का हुआ अम्मा? का मार डंका बजाए है दुपहरिया भर? मने ई तुहका दुपहरिया परी बाटे, गाँव भर मा सबके चूल्हा बरि गए होई, अउर तुहाँ अबही दुपहरिया बाटे। मने कोठरिया मा हली रहबो तो का तुहका जनाई? ए सूरज भगवान ऊपरा चमकत है अउर तुहें संझा होई गए बूढ़ा, तोहरे दिनहउनी हुअत बा का? जाड़ क टाइम ना हुआ कि 7-8 बजे सूरज भगवान बैठी हैं, गर्मी हुए, अब 4-5 बजे सूरज भगवान बैठी जइहैं। हमरे मोबाइलवा में तो वही 3 बजत बा, अब केकरे घड़ी महियन 5 बजि गवा? अरे तो परी सोते रहबो संझा भर, कौनो काम धंधा नाई बाटे कि कई लियो? अरे ही दुपहरिया में कवन काम धंधा करी बूढ़ा, घामे के मारा वैसे नाई रहाइस बाटे गर्मी महियन। अउ चली यही दुपहरिया में चूल्हा बार दी। सब्जी उब्जी काट लियो, मसाला पीस के धई लियो, लकड़ी कंडा उठाए लावा। का कहू बूढ़ा, लकड़ी कंडा उठाए लाई? तब और का, लकड़ी कंडा ना लइबो तो के पहर खनवा बनइबो? ए बूढ़ा, यही गर्मी में फलानी चूल्हा पे खाना बनावे ना जइहें, चाहे खाओ, चाहे घर भर उपास करो। और गैसवा जौन भरा के धरा बाटे, देखे खरती धरा बाटे। ए गैसिया परी रहाई दियो, कहियो हारे गारे नाता बाता आई जाए। नाता ना बाता, यहाँ गर्मी के मारे रहाइस नाही बाटे, ये कहत ही चलो चूल्हा पे खाना बनाओ। चूल्हा पे खाना बनाओ को तो जाओ तू ही बनाओ, और हम बैठ के सबका तोहरे निहायत आर्डर दियब। करे, अब तोहन के रहते हम चली चूल्हा बारी खाना बनाई? हम तोहन के सास होई कि तोहन हमार सास हो? हाँ तो सास हो तो सास के निहायत रहो, खटिया बैठ के आराम से खाओ, नाई जो टर टर बोलबो तो जौन दुई कवर पावत ही उहो न पइबो। ज्यादा पितकुआ पे लगवइबो, चली जाब नैहरे, यहीं जे तुहका रही और बनाई और खवाई। बूढ़ा नहीं के जैसे तनी भर उहाओ तैसे छटकी छटकी ओखर परे मरि जाए छटकी। अब की जो बूढ़ा गोहराई तो सीधे बैग उठाई वो चली जाम नैहरे, रहिया ही फैला हरे। अरे हे छुलाछन हे, कहाँ भागी हो? पूरी बतिया तो सुने जाओ। का हुआ बुढ़ंचो, अबही पूर नाई भय बाय, अब काव बाकी बाय? अरे अपना तो मजे सनी सोवत बाट्यू, ई बताओ कलुओ कहूँ पता बाटे, कब से गोहराइत बाटे? ए, हम का जानी कहाँ गए बाय कलुआ, तू जानो बूढ़ा। देखा तो बहिनी भैया लोग इनके अंधियर, बेटवा इनके और ख्याल करी हम। तू ना ख्याल करबो तब के करी बूढ़ा? जब हम मारी थे गरियाई थे कि कहूँ ना जा, तब तू कहा थी हमरे नतिया के मारियो ना, हमरे नतिया के गरियायु ना। पड़िया तू चढ़ाए बाटू तो के ख्याल करी? छोटे रहा तबे से ओका कहूँ जाए नाई दियत रहन, घर में बैठाए रहत रहन। लेकिन तू ओका मन बड़ कई के धई दिहू बाटे, कहू अच्छा जाए दियो, जाए दियो, तब मन बड़ भय है। काहे नाई जातियो, जातियो नाई गउँवा भरे में हेर के लइके आओ, गए होई पच्छू बगिया महियन। चार ठू कहूँ टिकुआरा लाइके दइ दिया था, तो चटनी बनाए के खूब चटर चटर जीभ लपकाए लपकाए खात ही। हमरे ले ज्यादा तुहे मोह बाटे, बढ़ाए हो तो जाओ इसे हेर के लइके आओ। और खबरदार बूढ़ा, अब हम्मे गोहरायु ना, सबेरही उठी थे वही भीतरे बाझ रही थे, सैती माजी, खाना बनाई, बर्तन माजी, कपड़ा छांटी, दुपहरिया भर बाझ रही थे, लड़कियन का नहुआई धोवाई, कहूँ बर्तन माजे के होइगे, कहूँ खाना दिए के होइगे, ये 2-3 बजे के टाइम हम छुट्टी पाई थे। कहूँ मा तू मार दिहे हू, एकदम तहलका ना दे है। अब की जो गोहराई बूढ़ा तो उनके मूड़े पर के बारे उखाड़ लियब, हाँ नाही तो। आग लागे जाए बहिनी, आजकल के पतोहन का कुछ बोलही लायक नाई बा। मझली का जनी कहाँ गए? मझली, ये मझली। का हुआ अम्मा, केथुक ताई बलायू है? अबही ले तुहू सौते रहू। का अम्मा, मारे हउ का चाहिन किहा हउ? दुपहरिया भर गोहार लगाए रहत हू, तोहरे मारा सोवे नाई मिलत है। दिन भर सब जनी सौते रहत हू, तब्बो कहत हू कि सोवे नाई मिलत। बिछौना पोरलेन कवन फायदा है, तोहरे ही मारा औंघाई लग ही ना पाई। जैसे तिनका भर आँख लागी तैसे गोहरइबो, कहूँ कलुआ रे, कहूँ छोटकी रे, कहूँ बड़की रे। राम दे अम्मा, इतना बोला ना करो, ना कहियो तू पगलाई जाबो। तू भतार काटी, तै पगलाई जा, तोहर माई पगलाई जाए, तू पगलाई जा, तोहर माई पगलाई जाए। जै जनी है तै जनी आय आय हमें ज्ञान बाँटत है। पूरा रात सोइहैं सब जनी, पूरा दिन सोइहैं, तब्बो ना इनके सबका औंघाई पूर हुअत। का जनी केथुक औंघाई होई गए बाय। अरे बूढ़ा, इतना जोर घाम हुअत बाटे, इतना गर्मी परत बाटे, बताओ का करे? यह दुपहरिया में ना भैंस गोरू खवावे लायक बा, ना घासी पाती के जाए लायक बा। अरे बाव का, बियना अड़िया मौनी बीने ढंगे नाई है तोहरे सबके, कि लाओ गर्मी में हियाँ बीन डारी, लाइट चली जाए तो हौंके को होई जाए। हमरे सब तोहरे सबके खान रहन तो दिन भर सोवत नाई रहन, कहूँ बियना कहूँ अड़िया बीनते सियत रहन। तोहरे सब जनी का यहू जवानी में आझा ढील भय बाटे। अच्छा बूढ़ा, पकर पकर न करो, ई बताओ कि का करे बलायू है? मैं ई बताओ कि मोटकी 10-11 बजे से नाई देखात बा, कहूँ गए बा का रे? नाही तो अम्मा, हमका तो नाई बताए गई है, के जान दखिनाही से बताए हुआ। आई घास वास लइके नहाइस धोइस ही, बढ़िया साड़ी पहिनिस ही, और तब गई ही, तब से अबही आए नाई। गएन चटकीला खिया देखेन नाई ही, तेवराइन खिया गएन देखेन नाई है, तीन चार अड्डा और ओकर जानत रहन गएन देखेन, वहू नाई ही। देख कोठरिया में सोवत तो नाई ही? नाही अम्मा, सोवत तो नाई ही जिज्जी, वही कमरवा कही तो हम आवत हई, कमरवा खुला बाय। अरे मोरे रमवा, तब कहाँ चली गई मोटकी? यही गर्मिया में कौनो लइके भाग तो नाई गई रे? आई हमरे बेटउआ के छोड़ के कौनो दूसरे खिया भागी जाए। काहे से कि कल्हिया रतिया के सुने थे बनवरिया से कहत रही कि हमरे ताई एसी लगवाए दियो, नाई हम चली जाब अंते। जाओ अम्मा, इतनी बुरबक नाई ही जिज्जी कि बेटवा पतुआ सब आई गए तो सबका छोड़ के वह चली जइहें दूसर मर्द लइके। जाओ अम्मा, तुम जौन बात करत हियो। भतार काटो, तोहरे हँसी सूझत बा, हियाँ हमार जू निकरा जात बा, आखिर कहाँ चली गए मोटकी? अरे अम्मा, कहूँ गए होइहें, केहू घरे बैठी होइहें घुसरी के, अब्बे अउबे करिहें। तो हमार बतिया समझत नाई है, कहत है कि गौवा भरे वहियन हेरियान बाटे। अच्छा, दखिनाही से पूछी तो। दखिनाही, ए दखिनाही। का हुए? अबले बूढ़ा कचुआए रही, अब तुहू शुरू होई गयू। रिसही ना पर दखिनाही, हमहू बूढ़ा के मारे नाई सोत पाए हई। ई बताओ कि बड़की जिज्जी कहूँ गए हैं? कहाँ गए हैं? अबही सबेरवा नहाई है, चार थरिया खाई है, हमसे तो कुछ नाई कहीं कि कहूँ जाइत है। बोला घरम तो नाई है ई बड़की जिज्जी। गए होइहें, केहू घरे घुसरी बैठी होइहें, उनका और कौन कामे बाटे, घर दुआरिये तो खाली दिएक है। अरे दखिनाही, ते नाई समझत हई, बूढ़ा पूरा गौवा छान मारी, कहूँ नाई है जिज्जी। अब कहाँ चली गई बड़की जिज्जी? ए मम्मी, हम देखेन है बड़की अम्मा जात रही बजारे झोरा लइके। बजारी जात रही? हाँ, छुक्के चाचा जात रहे मोटरसाइकिल से, वही बैठ के गई है फुर्र से ती झोरा लइके। अरे मोरी माई हो, सुखवा के सथवा भाग तो नाई गे मोटकी? जाओ अम्मा, तोहरे हरदम सक्के दबाए रहत है, कुछ घटा रहा होई तो सुखे भैया के पाई गई होई तो कहीं लाओ बैठ के चली जाई। नाही रे, कल्हिया आधी रतिया तक बनवरिया झगड़ा किहिस ही, कहत रही एसी ना लइबो हमरी ताई तो हम भागी जाबे। फूका परे जाए बहिनी, एकाक बीघा खेत बेच के एसिया मंगाए दिहा होई तब्बो। वाह रे भगवान, वाह रे गर्मी, इतना कई दिहो भगवान कि सबके पतोहिए भागे लागी। किया कहे मेहरारू भाग गए अम्मा? अरे हे अम्मा, वाह देखो आई गे तोहार बड़की पतोहिया। अरे मोरी माई हो, ई कहाँ से लौटी बाय मोटकी? अरे कहाँ से लौटे हैं, कहाँ से नाई, एका ना पूछो, पहिले चलो सरियवा पर। सरियवा पर का करे मोटकी? अरे चलबो तो, कुछ लइके आए है तोहरी ताई। अरे वाह, केरा, सेव, संतरा, समोसा और कितना ढेर कुल्ले ठंडा लाए हैं बड़की अम्मा। अरे सबकी ताई हम माजा लइके आए है और समोसा। चलो सब जनी जल्दी से पी लियो और खाई लियो। अब्बे पीते भर मा अम्मा कुल गर्मियाँ भागी जाई। अरे जिज्जी, बहुत बढ़िया काम किहू, लई चलो कि एक बोतल दियो पिया जाए। अरे ललकी, चिंता ना कर, जय बोतल मन कही तय बोतल पियो तोहन, ढेर के लइके आए हई। बड़की जिज्जी, लई चलो फिर सरियवा पर। का अम्मा टुकुर टुकुर लखत है, चलो अब्बे पीबो तब मजा मिली माजा के। मोटकी, एतना कुल ते माजा लाए है, सेव संतरा, कम से कम एक दर्जन समोसा, पैसवा कहाँ पाइस ही? ए अम्मा, कहाँ से लइके आएन, एका कुल बाद में पूछो, पहले चलो खाओ पियो, मजा करो। अरे अम्मा, चलो पार्टी एंजॉय करो, पैसा उनके लाग है कि तोहार। चलो अम्मा, चलो, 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 टेंशन ना लियो। चलो बूढ़ा, रोज गर्मी अम्मा डारत रहू, कहत रहन कि एक ठो स्प्राइटिये मंगाई लियो, नाई कोका कोला मंगाई दियो, नाई मंगावत रहू। आज अपनो खूब जम के पिया, बेनहू लोग का पियाई। अरे वाह बड़की अम्मा, आज तो हमरे बड़की अम्मा मन खुश कइ दिही, अतनी तगड़ी पार्टी दिही। अरे हे, एका ऐसे कवन मेर पी? हे अम्मा, ऐसे सुरको, अब जाई भितरिया का। ये वाह रे मोटकी, ये तो बहु मीठ बा, जैसे आमे क जूस। अरे बस बस ए अम्मा, अमवा क जुसवै हुए। दुई बोतल मोटकी हमें खाती और धई दे, बाद में पीबे। ए अम्मा, बजरिया में मिलत है। एकरे खिया लिहौ रे, कमरे दुकानी पर इहो कुल मिलत है। आज नी काव काव मिलत है दुकनिया पहियन, तू भाई खाए न होबो जवन जवन। का चाट चाउमीन बाजारी के सामान नीक नाई लागत, इहे मजा में मजा आई गए। ए बड़की, जैसे एकर नाव बाय माजा, वैसे पूरा एकरे में बड़ी मजा बाय। अरे अम्मा, दिल खोल के आज पी लियो, यही मारा ढेर के लाए है। ए अम्मा, पी लियो हाली हाली ना, अब्बे ई गरमाई जाई तो नीके न लागी। काहे रे, इतनी जल्दी ठंडाई जाई, एकदम बर्फ है। कहाँ से लइके आइस रे इतना ठंडा ठंडा? अरे अम्मा, फरिजिम धरा रहा, फरिजिम। हाँ, तो वही फरिजियम फिर से धई लिहू। जा बूढ़ा, कहाँ बाटे तोहरे फरिजिया? कूलर कहत रहने इतना गर्मी में खरीद दियो, उहो नाई खरीदियो। रुको, अब की हम गन्ना बेच के फरीज खरीदवाए दियो। भवानी परे जाए, इतनी जोर गर्मी परत बा ए सैतिया, अब ये गन्ना बेच के का जनी कौने जमाना में खरीदिहैं ठंडिया में। अरे लाई दिया मोटको, लाई दिया, तू तो सोचत ही ताते मारी गुलगुला निकारी। अरे ललकी, का ताकत है निहुर के, दे एक आध बोतल और अम्मा कहिया पियाए, दखिनाही दे एक आध बोतल। अरे रहि जाओ जिज्जी, रहि जाओ, अब पीहू, अब तो खुदइ लइ लिया। रहि जाती बहिनी लोग, अतरी नीक लागत बा, तिनकी मजा लइ ले पी। ए ललकी, बूढ़ा तो भरपूर मजा लियत ही माजा के। हाँ जिज्जी, सही कहू। अरे मोटकी, एक बात हमरे समझ में नाई आवत है, ते पैसवा कहाँ पाए इतना ढेर कुल माजा खरीद लाए, और समोसो खरीद लाए, फलो फ्रूट खरीद लाए? अरे अम्मा, आम खाओ, गुठली ना गिनो, कहाँ से आए बाय, कहाँ से नाई आए बाय। और का अम्मा, अब तोहार बुढ़ौती समय आए बाय, अब तू आराम से मजा करा। आ सारा मलकई बड़की जिज्जी के दइ दियो, अब ये घर दुआर संभाल लेहैं। सही कहत ही दुलहिन, जब हमार मोटकी रोज लाए लाए हमें माजा पियाई और समोसा खवाई, तो का करब हम मलकई लइके? आज हम पूरी चाबी ई घर के मोटकी के दइ दियब, जस मन कहे तस घर चलावे। बनवारी माई, ए बनवारी माई, आ बनवारी माई, बनवारी माई रटे हो, औते नाई। अरे ई का हुअत बाय हो बनवारी माई? पार्टी हुअत बाय, आवा, आवा, तुहू आवा। तू पार्टी रे, आज केहू बर्थडे वड्डे हुए का? अरे नाही, बर्थडे ना हुए, आज गर्मी हुअत बाय। गर्मी हुअत बाय? मने आजे खाली गर्मी हुअत बाय, रोजे जूड़ी धरे रहत है। अरे नाही बाबा नाही, आज बड़की जिज्जी पार्टी दिहा ही, गर्मी से बचे खरती। यो बाबा, तुहू पियो। का हुए रे ई पियर पियर? माजा हुए माजा, तुहू पी के मजा लई लियो। अरे बूढ़ा, लागत बा बुढ़ौती में तुहू सठियाई गए नहीं पतोहियन के सथवा। दांत ना भाड़ चली है माजा पिए। एका कूचे ऊचे जरूरत नाई बाय, खाली सटासट लीले जाओ। अरे बहुत मजेदार बाय बनवरिया दादा, पी के देखो और रोज एक बोतल हमें खत्ती लेके आओ। बैठो बाबा बैठो, हले माजवा पियो एक बोतल, और समोसो धरा बा, केरवा ओरवा धरा बा, खाई लियो तब वही लागे जायो। मैं टाइम नाई बा माजा पिए का। कहूँ लड़िया ढकेले जात हो का? हरदम घोड़े चढ़ा रहत हो। अरे बूढ़ा, हम जाइत बाटे बाजारी से बिया लावे, खेत जोताए है, पानी भरे है, बिया छोड़े के बाटे। अच्छा तो आए हो बतावे? ए बतावे नाई आए है, हम तो साइकिलिया हेरत है। साइकिलिया? काव की हो साइकिलिया? अरे वही कोयरकट्टिया मशीन लगा खड़िया चला गए रहन खेते, आन तो नहाए धोए खाए पी के सोए गए। अबही उठन सोचन लाओ जाई बिया वाला आई तो वहाँ हइये नाई। अरे वही कहूँ धरा हुई तुम्हें ऐसे नाई देखात। अरे ना वसरवा में बाय, ना बहरवा बाय, कुल चारों ओरिया तो हेरित बाय। अरे बाबा, कलुआ से पूछ लियो, वो तो हर दिना भर साइकिलिया चलावत है कैंची। नाई पम्मी, अब नाई लेके गए ना, जब से हमार गोड़ चोटाई गया तब से साइकिल नाई चलाई। हमार तो दिमाग खराब होई गया बाटे, अब कैसे जाई हम धान के बिया आने? एक ठो साइकिल रही, उहो नाई मिलत। अरे वैसे हमरे बूढ़ो हई, दुआरे बैठी रहती, साइकिलियो नाई रखाए पौती। जब तलवा मारे रहे तू, तब कैसे उठाए ले गए? आज हम भुलाई गए रहन, चबिया धरे हैं, तलवा न मारे रहन। अब बना, साइकिल हइये नाई, चाबी लइके घूमत है। अरे बाबा, फालतू में टेंशन न लियो, एक बोतल माजा पियो, अब मूड ठंडा होइ जाई। अइबे करी बिया हुआ, परबे करी बिया। भाई पानी बरसतै नाई है, का करबो बिया छोड़ के? बियरन छोड़ दियो तब उहो सींचो, रोज चिंता लाग रही। अरे वाह फुरे रे, ई तो बड़ा मजेदार बाय। एक्के सांस में पी जाओ बाबा, जौने ठंडाए जाए दिमकवा। यह देखो, साइकिलिया बेच के हियाँ पार्टी मनावत तो है ही, और चबिया कब दियबो? अरे रे मरी मैया, ई उछिंदगाड़ा यहाँ कहाँ से आई गए? अब तो हमार पोलिये खुल जाई। साइकिल? कैसे साइकिल? एक ठो बाय पुरान पुरान, अबही बेच के आवत ही। 5000 रुपयो ले लिहिन और हमें चबियो नाई दिहिन साइकिल के। अरे मोटकी, तै हमार साइकिलिया बेच डारिस? हाँ तब और का, वह तो बेच के लेके आए ना, जो जो जौन सब पियत हो। लाओ हमें चाबी दियो, हम जाई। लियो सरऊ, एक तो हमसे बिना पूछे साइकिलियो खरीद लियो हमार, ऊपर से नी चबियो मांगत हो। बचाओ हमें, हमार पैसो ले लिहिन 5000 रुपया, हमें चबियो नाई दियत बाटे ये सब जने।